गुड़िया तो कुल चीज का बान्ह भएन, भुजवा बान्ह भएन, चउरवा बान्ह भएन, तिलवा बान्ह भएन, आ गंजियो खरीद के लाएन, हमार तो कुल तैयारी होइ गया। पता नहीं ललकी दखिनहिया अपन तैयारी करिन कि नाई। सो तो हमार कुल इतना बढ़िया बनाई है, लेकिन परहिया खान काहे बनावे नहीं करे हमार भुजवा का ढुरिये। अब चली पूजा के तैयारी करी, अब अपन सपर अपर ली, मेकअप वेकअप कर लिया, अब ब्लाउजिया जाए ले आई सिए के दिया हम, और खाना वाना तो बहिनी हम सौकेरे बनाए भएन अब की। गुड़िया हमार रहबे नहीं करी, कहन ला सौकेरे बनाए ले, अकेले करे के रहा, ई नाते 1 बजे शुरू करे हम बनावे खाना, और 4 बजे भरी हमार कुल तैयार होइ गया बान्ह उनका ढूढ़ी उढ़ी। इतना ढेर कुल असो बान्हे हन ढूढ़ी कि कहा ना। अब भुजवा कितना ढेर बान्हे हन, तिलवा बान्हे हन, सिर्फ चौरक ढुरिया भरे थोरे बान्हे हन। ओका केहू नीके नहीं लागला, खाबे नहीं करला। हमही भर खाए रहन, अपने भरी बान्हे हन ढुरिया चौरक, नहीं तो और कुल लड़की में तो हमार पूरा धोए ढारल है। अरे बड़की दीदी, तोहार बान्ह के होई गया तो चलती हमरो बन्हा लेती। आ कान का हमार कान को मेरे पाग उठा कि हमारा को बन्हाते नहीं है, आ समझी में नहीं आतो का हम कैसे बान्ही। अरे ललकी, कवन मेर बान्हत है रे, ये तोर नहीं बन्हान? हमार देख कितना सुंदर सुंदर बड़का बड़का बन्हान है, और देखे में कितना सुंदर देखात है। और कवन मेर ते पाग उठाए कि तोर ढुरिया नहीं बन्हात है अक्को? ए बड़की दीदी, पता नहीं का भय हो कि नजरिया उजरिया आएगा कि काहे नाते अक्को बन्हाते नहीं है, पूजे भरी हमार नहीं बन्हात है। और कैसे हम पूजब और का करी, कुछ समझ में नहीं आता है। और जल्दी तनी बस देख लेती तो बढ़िया रहत है। अरे ललकी, जाते दखिनहिया के बुला लेते रे, हमार देखत है अभी ब्लाउज दियन सिए दुकनिया में धरा है, उहो जाके परी आना है, अभी सपरे अपरे के परी, कुल तैयारी कइके धरे के परी। अरे बड़की दीदी, तू बान्ह भाई, अभी दखिनहिया ये नहीं बारी हो। हर साल बान्हा ली, अभी हमरे नवा नवा ऐसो उठाया हन, हमरे जानी नहीं पाए थन, चलती बान्ह देती तो बढ़िया रहा हाली से। और जब तक हमरे करब तब तक तू बान्ह होबू, और चलती नहीं तू तो बान्ही भाई। अरे ललकी, जा बोलाए ले रिया दखिनहिया के। अरे हमार मेकअप वेकअप करब, इतना घंटा सपरत लागी, अब कुल तैयारी करब तौले होइ जाई पूजा के टाइम। आ जा बोलाए ले दखिनहिया, मैं बान्ह देई। आ हम नाई जाब, अभी जाए थे ब्लाउज आना दुकनिया दियन सिए के। अरे बड़की दीदी, नाई जाबू तो ओकर बतिये कवन है हो? तुहाँ जब रही के हो लइके थोड़ा ना जा पाई। अब जाना थी बान्हे तब तू चिरौरी करवेबे करबू। आ नाई जाबू तो का करब, हमरे वैसे बान्ह उनके पूज लेबा हमरो। जे जाना ला तैसे चिरौरी करवेबे करला। आज तोहरे ढंगा तो तू चिरौरी करवावत हियो, कहू हमन का नाई ढंगा होई, हमरे नाई बान्ह पाइब। अरे चिरौरी करवा कोनो बात नाई है रे, अभी हमार बहुत काम है, का करी, अकेले पड़ जाइत हम। यहाँ देखत है भिन्नहवे सफनाई था करते हन, लेकिन अभी कुल काम ओरान नाई। एक तो पियास इतना तेज लागे कि हम का बताई। जेकर भूखी अब दियनवे रही तो तेकरे पियास नहीं लागी, जे मन से रही भूखा तेकर कहाँ पियास लागी? तू बिना मन के वैसे तोहरे आगे है देख के तोहर लार टपकत होई, लेकिन का करो, पड़ गई बहुत मजबूरी। अरे ये का करत है रे मोटकी? ई कुल का हम अपने अखिया देखी था? का है कितना कुल ते बनाए है? अरे बूढ़ा, ना जाना थी आज हुआ तिलवा गंजी, आज सबे हाथ आज बांधत है। हमहू हन तो कहन ला बांध ले, चार ठो लड़के हैं, लड़कन के खाए दिए के परी, बांटे के परी। अरे भाई मनवा बिटियावा, तब ते भूखा रहे तो तोका काम भरी बांधे चाही, का करे दुई झउआ बांध के धई धारे है? इतना कुल किया खाई? आखिर में कुल हौदिया में गैया जाई खाई, का करे कितना कुल नुकसान करे है? और 10 किलो भेली तो लगबे करा हुई ते बांधे है। हे बूढ़ा, ढेर हमरे बपवा कुछ कहो भर ना, पर ये नाई भूखा, नहीं तो आज तोहर इज्जतिया को छोड़ित नाई। हम बांधे हन खाए खातिन, अपने अकेले हम हुरब, चार ठो टोला टाटी में बांटब, लड़के दो ठो वहाँ खइहें दो चार दिन, कि कहूँ बहाई जाए, अपने बिटियवन किहाँ भेजावले। इतना कुल बांध के धरे तो दियब काहे रे अपने बिटियवन का? हमरे बिटियवन के तो झारम काहे रहत है? हमार बिटियवा तोर घर खाए आवत हिन? ढेर कुल रहला तो उठाई बिटियवन का दे दिलन, अब कितना खइहें तोर लड़के, दुई ठो लड़के हैं तोरे। चाहे जितना हम बांधी, तोका लावक पड़त है, चाहे 10 किलो भेलिस बांधी, चाहे 50 किलो भेलिस बांधी, तोका खरीद के नाई न लावे का। दहिजरा पूत हमार मर्द खरीद के लइके आवत है, तो के ते के होस बोले वाली? जब कौनो त्योहार परी तभी हमार बुढ़िया भतार काटी ऐसा करकच करेली, आ कौनो चीज ना सुख से बनावे देई, ना सुख से खाए देई, और जैसे तनी भर देखी दो चार ठो ढेर, तैसा करकच मचाए देई ई बुढ़िया हमार। करकच काहे नहीं मचावे, जब तोर कमवा देखी लेन वही में, थोरे बना तो काहे बोली, जब बनावल इतना ढेरे कि चार दिन का हिस्सा बनाए धई लेबे, अगौती की खावा, तो बोले वाली काम नहीं ते करले। चाहे चार दिन का हिस्सा बनाए धरी, चाहे 15 दिन का हिस्सा बनाए धरी, हम्मे बनावे खा कि ते आहे मेहनत से बैठ के बना दिए। साल भर पे एक दाई बांधी थन, तो कम से कम 2-4 किलो भूजक ना बांधी तो का बांधी? इसे तो घरा बिलाला, जब थोरे काम कर तो नीक लागे, जब दुई दुई झउआ बना बना धई देबे, बहाई जात है हौदी में, केहू खात है ना पियत है, ते अंधियरे कमवा कर ले, तोरे बतिया बोले पड़त है। हमही तो तोर घरा बिलवाई थे रे बुढ़िया, और के तोर घरा बिलवावत है? तोर दोनों पतोहिया थोड़ा ना बिलवावत हिन, हमही तोर घरा बिलवाई था। उन्हन का बेटवे नाई है, अंधरे नाई है, तो वही इनके झारन हम्मे मारत ही ताना, हम ढेर कुल बांधे थन। तोरे पतोहियन के एको खाग ना दियब, ना तोका एको खाग दियब। देखी तो तोरे हमार का कइ लेत हियो। बिलवइबे तो अपन बिलवइबे कि हमार बिलवइबे? अब हम तो हइयन बूढ़ पुरनिया, अब हमार तो जब्बे भगवान उठा ले तब्बे चली जाबे। अब बिलइहे तोरन का लड़के बच्चे, हमार का जाई? हमार तो लड़के बच्चन के बियाह होइए, अपन सुख से खात करत हैं। अब तोरे चाहे बनो चाहे बिलाओ, ओसे हमसे मतलब नाई। जाए, ठीक? देखी तहा बड़की दीदी, साल भर के त्योहार परत है, मनई बान्ह दें 2-4 किलो भूजा क तो का होई? आ चार घरे बाँटे परत है, प्रसाद हुए। आ लड़के दुई ठो हैं, पान एक आध दिन खइहें ढुए ढाए के। और नात बात में मनई दइ दिया था, बान्ह के धइ दिया था। बुढ़िया के हमरे समझौते नाई, देखते नाई तोरो बुढ़िया ऐसा करली। कौनो जब त्योहार परी, तब ई बुढ़िया हमार कटकट ऐसा करली। अरे अम्मा ना बोलो हो, बान्हे दे, त्योहार है, अब चार घरे बाँट जाए, दुई ठो लड़के हैं खइहें, तब का तू गुस्सात हो? अब बान्हे हिन तो बेकार कइ दिन का? त्योहारवा के दिन का तू झगड़ा करेलू? कम से कम त्योहारवा के दिन तो सुख से दुई कवर खाए दे बड़की दीदी का। तू भतार काटो आही दोहासा लड़ावा करे वरसे, गाँव गड़ी हुआ आही हमार घर बिलवावे। हे अम्मा, हम तोहार घर बिलवावे नाई आहन, तुहैं कही था और का कि तनी भर त्योहारवा के दिन ना झगड़ा करो। रोज तो झगड़ा करबे करो, लेकिन त्योहारवा के दिन तो बड़की दीदी सुख से खाए दियो। हाँ, हम ओका लाठी मारी था, ओका नाई खाए दिए थन। लाठी नाई मारत ही बूढ़ा, तब का करत ही हो? त्योहार के दिन तू करकच मचाए रहलू हरदम। अरे बड़की दीदी, तू ही सबर कर लियो हो, बूढ़ा हिन बोलत हिन तो का करबू? अब बान्ह लिए ही तो धई दे, लड़के खाई लिहे दुई ठो। अब बान्ह लिए तो का बहुतो नाई बनी, अब चार घरे देबो करबू, अब केतना हइये है, लेकिन बूढ़ा कैसे तोहर रतिये है कि बोलबे करेलिन। नाही रे ललकी ही मेर हमार बुढ़िया करबे करली, न तोर बूढ़ ऐसन ही, न दखिनहिया बूढ़ ऐसन ही, लेकिन जस भतार काटी हमार बूढ़ हम्मा मिल गई, हमरे मूड़ी बोझा कहिया ई मरी, कहिया छुट्टी मिली। हाँ बाई मनवा बिटिया, हम जिंदा हन तो तोर कुआता है, तोर कुल आगे थरिया ही चीथा हम। थरिया नहीं चीथी तो और का करत हियो? तू त्योहारवा के दिन सुख से ना खा देती, ना बनावा देती, करकच मचाए रहती हरदम। ए बड़की दीदी चुपाई जा हो, चलो हमरे घरा भाग चलो, यहाँ रहे तुम्हें बेकार है। आ जितने बात बढ़ाइबू उतने झगड़ा होई, और वही शांत कैले चुपाई जाओ, सबर कैलियो। अब भूखी हो का बोले थी अंट संट संट, ई हमरे बुढ़िया के बात ही बोले परत है। नाई जानत ही कि आज हमार पतोहिया तनी भूखा ही, तो तनी काज ना बोली, आजो मुँह से अंट संट निकलवेबे करली हमार बुढ़िया। हम तोका कही थन ते कुछ अंट संट बोल, आ तही तो अपने मने करत है। हम तोका इतने कही दिहन कि ते का कर केतना कुल बनाए है, आखिर में बहाई जाला। ठीक है, जब बहाई जाला तो आज के बाद हाथे से का छुइयो भर ना, और छुई लियो तो झोंटवा उखाड़ के हम मारब। और जितना बनाए तितना में चाहे 15 दिन में खाई, चाहे महीना दिन में खाए करवाई, लेकिन कुल हमरे ही खावा है। एका छुइयो भर ना एक ठू। अब भैया बाबू लोग, हमार वीडियो पसंद आवे तो लाइक सब्सक्राइब जरूर कर दो, कमेंट करके जरूर बताए वीडियो कैसन लाग। आ देखा थे बड़की दीदी का सास पतोह झगड़ा।